दखिनहा, आइ गयो? आओ, ये लइके बैठत बाटी गोझियवा। आओ, आओ, तू खाइ लो। खाओ दखिनहा, आओ तनका हमरे घर के तू खाइ के देखो गोझिया, तुहूँ बखान करबू। आ जाओ भागो जिज्जी, इतना दिन का आज 3-4 दिन होली होइ गए और तू अबहीं बसिया कुसिया सहेजत हऊ। अरे गर्मी आवत बा, वही उ हाल होई ना कि भागे गली ना पाइबू पकड़े पेट। बासी कुसी हम नाय खाई, सहेजो आपन तू आपन बैठ के। यन्हे देखो, घी देहे बाभन नरिया, उहे वाली हाल इनके बा। मने अन्हे हम बलाइत है, आओ खाइ लो। मने गोझिया में का होत है? गोझिया तो हियाँ महीना महीना भर हम चलाइत है, और तू यहाँ परी बाटो दुइये चार दिन में। हमें लागत है जिज्जी, तू अपने धई के सहेजे हू, दावा दाव मचाए हू, ना उन जमाइन के केहू देबे नहीं केहू। हमें लागत है कि कोनो आरी पड़ोस में नहीं देहे हू, वो अकेले दबावत है, तबे तो इतना दिन तहार चलबे कीन है। नाही हो, देहे रहन। हम नौनिया आरी हुई देहे रहन। सैगर नहीं बनाए रहन। अब की हम बहुत बनाए रहन। उनसे बनवारी से अपने कहे रहन कि सर सामान तनका सैगर ले आयो और कुछ दिन खाए पी के चली। जानते हो, एक ठो लड़का बाटे, उहो कहूँ से आई दौड़ के तो उहो खाओ खाओ मचाए रहत है। अब अपनो बाटे, तनका 2-4-10 दिन जब तक खाओ ना होली दिवाली के तो थोड़ो उ रहत है। अरे हाँ जीजी, तबे तो देहिया से पता चलता कि खाता पीता घर के हो। देहिया बतावत है ना कि बासी कुसी सहेजे हो, तबे ये गत के पहुँची हो कि चले का तरसत हो। अरे देखो खाए, चीखो तो, चीखो कस बना बाटे, बखान करबू तू हमरे खिया गोझिया खाए। हाँ जीजी, सही कहत हो, गोझियवा तो नीक बाटे, लेकिन एमन थोड़े खोआ और डारे होती तो और तनका नीक लागत, और तनका कुछ ड्राई फ्रूट्सवा डाले होती तो तनका और नीक लागत। तबे तो हम कही काहे 2-3 दिन तक चलावत हो, इलायची उलायची तो मने बढ़िया जान परत बा। हाँ दीदी, सहिए कहत रहू। ए नाही हो दखिनहा, तू नाही जानू। आ का करी बहिनी, जान तू खोआ इतना महंग बाटे, यही ना तो दुई मेर के बनाए रहन। जौन दिए के रहा, उन्हें नाऊ उनका दिए के रहा, वहाँ तनका खोआ कम डाले रहन। हमें लागत उहे तो नहीं बचे रहा, तू दे दिया ना वही में के। लागत बा हो। अच्छा लियो, हमार प्लेटवा बदल लियो, हमरे में के तू खाइ लियो। अब हम तहार खा लियो, तू हमरे में के खा लियो, लियो। आ रहा दे तू जिज्जी, जौन मिला है तौन खाए दो, अब का पलटवा, का पलटवा बदलबो। खाए दो, खाए से मतलब बा, पेटवा में जाए से मतलब बा, और का करे रहे। ललकी नहीं दिखाई पड़ी, दखिनहा कहाँ रहा थी? वो तो भतार काटी जैसे रहिए भुलाई गए बाटे हमरे खिया के, दिखाई नहीं परत। सोच रहन होली आई, तनका आई बनवाए वाली, कुछ हमरो हेल्प कर ली, लेकिन नाई देख परी। अपने हम चिनको पठे रहे, लेकिन तब्बो वो नाई आए। अरे सोच रहन कि आई तनका बनवाए ले। अरे जानत हो दीदी, सबका टाइम नाई रहत, वही दिना सबका भीड़ भत्तो रहा, सबका बनावे के रहत है, चार ठो नात बात आवत हिन। आ होलियो तनका खेले लगे रहा, जानते हो सुखे भैया पहुँच गए रहे, कहे जल्दी बनाओ ना लो, तनका होली खेले के बा, तो वही कुल में लगान होइया और का करत होइया। खेले लगे रहा, जानते हो सुखे भैया पहुँच गए रहे, कहे जल्दी बनाओ ना लो, तनका होली खेले के बा, तो वही कुल में लगान होइया और का करत होइया। कहाँ हो दखिनहा, ललकी के अबकी कहाँ बना हुई? ओकरे बुढ़ऊ नाई मर गए रहे अबकी, अबकी तो ओकरे होलिया माने रहा हुई। अरे हाँ जीजी, सही कहत ही, ओकर बुढ़ऊ मर गए रहे, लेकिन तो पता नाई का जनी का कुछ छानत बनावत रही, पता नाई कुछ गुझिया गुलगुला छानत रही या का करत रही, लेकिन कुछ करत रही उ। अरे जीजी, हम का कही दूसरे, हम तो इतना कुल्ले बना रहा हमरे, और अपना तो चिखई बदा नाई बा, दो चार ठो तो जौन खाए गए, खाए गए, और मुँह से वही ढुए, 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 ढुए बिरियम भरे रहा है कुल, और उन्होंने दहिजरा के ना खाए ना पिए के भरे रहा है कुल, और इस लाग बा धई दिए मुँह से दवाई। अब खाए गोझिया गुलगुला बैठ के भी बिलमा सब जने, दवाई खाए, खाए गोझिया गुलगुला। आ, कौन मेर दखिनहा तू रखे रही कि मूस तहार उठा ले गइन? कौन मेर से लबर लबर धरे होबू कहूँ? तू पे ढाके रही नहीं होबू, तो का हुई? हाला भाई, जाओ जीजी, ये मेर कहबू, मने हमार काम लबर लबर रहत है। अरे, अब उ धरे रहन, भगोलो गोरस तोपे रहन, ओकरे ऊपर धरे रहन, ईटा उटा, कान कोनी बिल बनाए, नीचे का यहाँ ली गए और निकाल ले गए, तब का करी? अब के सोचे रहन कि इतना बनाए देब, इतना बनाए देब कि खाए ना ओराई, लेकिन मुसवा मारिस कुल सत्यानाश कर दीस। लड़के खाए तरस गए अब की। अब बिहान सोचित बा बनाई फिर से। अब देखो बिहान तर तबीयत ठीक रही तब बनाई, नाई फिर देखा जाई। अच्छा ठीक बा, तू टेंशन ना करो। अबहीं बा हमरे अब्बा दे दी थे, ले जाई थोड़े के खवा दी लड़के पड़कन का। का करबू, मूस मुसरी तो और जो कच्चा के रहत है। कान किसे तोहरे यहाँ इतना मूस लाग बाटन, लड्डू वड्डू चढ़ाई दियो। और दवाई वाई धरे तो जान ले बहुत उनके लोग नुकसान करिहैं, जो गुस्साई गइन तो फिर घर का एक सामान रहे ना दीहैं। अब्बा वो ना लड्डू ना हम पेड़ा चढ़ाइत है, हमार इतना गोझिया गुलगुला लइके चला गए, इतना मेहनत से बनायन है, अपन लड्डू ना अगरबत्ती और धूप लइके उनका आरती उतारब, वो धई दिए ना जहर खाए खाए चला जइहैं सब जने। जितना हमार गोझिया गुलगुला खाए है ना, जितना मेहनतिया डांड भाई उतना कुल निकाल लेब हम उनके सबके। नाई दखिनहा, ये लोग इरखाए जात हिन। ये तो गणेश जी के पूजा करो, नाई अइहन के लोग। अच्छा चलो दीदी, लइ गए गोझिया गुलगा तो लइ गए, चलो कौनो बात नहीं। अच्छा और बताओ हाल चाल का बा, मने मजे में हयू, ठीक ठाक हयू, और सब कैसे है? जाओ दखिनहा, तू यही गउँवे में रहि के हाल चाल पूछत हू। जब नाई कहियो देखाए परबू तो हाल चाल पूछे के परी। कान का सोच के आज तू चली आयु है। अच्छा चलो ठीक बा जीजी, फिर कबो मुलाकात होई, हमहू चली, हमहू तनका कुछ काम वाम बा। चलो चली, संझा हुअत बाटे, फिर बाद में कबो मुलाकात होई, हाँ। अच्छा रुक जाओ दखिनहा, रुक जाओ, गोझिया बांध दी, कोनो पन्नी उन्नी में दे दे, तू ले जाओ दू ठो लड़कन खरती। अरे हाय देते जीजी, का परेशान होत है। अच्छा चलो ठीक बा, जब इतना कहता हू तो धई दियो पन्नी उन्नी में, लेहे जाब का, ई अचार वचार में लुकवाए। अच्छा धई दे तो रुकी है।